और भैया के अलमारी में से कुल पैसा निकाल लिए ना। भैया खड़ा है, निकाल अलमारी में से, निकाल पैसा, खड़ा है, निकाल, निकाल। सॉरी भैया। चल यार, चल, चल यार, चल, तुम काट दो, तुम्हारा चंदा धरा इनको। हम पढ़ी थे ना, पेपर दे चली जब उ सरवा अउबे नाई करत, और जवन जवन ना पढ़े रहम ना, उहे उहे आ जात है। अब कवन हेडिंग याद करी, कवन दिमाग में धसाई, ई करियवा अक्षर समझे में नाई आवत साला। हैं? या देखा, फोन आई गवा। हेलो, हेलो, हाँ, अब तोहरे ऊपर ना बहुत गुस्सा आवत या, समझ लिया। हाँ, तोहरे नाते ना हम घरे में नाई पढ़ी थे, आई थे बाहरे बैठ के पढ़े कि फोन करबा भाई, घरे मार भाभी उभी सुन लेई, आई थे बाहरे बैठी है पढ़ाई के बहाना खाली, तो बतियाई बिन तोसी बैठी रही थे। अरे बाहरे वैसे थोड़ू बैठी है, तोसी बतियाई नाते आए हैं, घरे में पकड़ाए जा भाई। ऐसे ना पढ़ाई बहाना ना, तोसी आई थे ना, सोची थे मुझे ए पूजा, ए पूजा। अरे रख, रख, रख। हाँ भाभी। का हो? अब भाभी। फिर पोथी पतरा तू लेके बैठ गया हूँ। अरे त का चिल्लात जाऊ, पढ़ाई करत है त का चिल्लात जाऊ, पेपर कपारे चढ़बा। कपारे चढ़बा, एको दिमाग में घुसे तो गोबर गणेश भाई हूँ। कोचिंग लगवाई दे, कोचिंग में तो हाथ झर जाता, पैसा ही ना आई बाटे। भेजत रहे कोचिंग, आप बताए नहीं जने हो दु घंटिया पर का। लड़कियन से बतियात हो, तोहे भेजवाए कोचिंग हम। और के कहे हम लड़कियन बति, कौन कमीनवा कहत रहा हम लड़कियन से बतियाई, तो फूक दे बर जाइए। जौने से बतियात रहू है, खुदे बोले से। ए देखा भाभी, झूठ पुरा में मत जोड़ा करा, समझो। झूठ पुरा ना जोड़ा कर। अब बर्तन धोए भी ना दे रहे, धो के। हमें पढ़ाई करे, मैं बर्तन ना धोए, खाली समझो पोथी नहीं। पत्र खोल के लग बैठ गयो। भैया कहन, जब तक तोर पेपर ना होए बिट्टी, तब तक तै कौनो काम मत किए। अब का चाप चढ़ाए हो? हाँ, खूब पेपर देवाए ले, ओ नहीं बहुरू। जब जौन दिन भाग जाई लइके ना, वो दिन खूब देवाई ही पेपर। ज्यादा मत बोलू ना, ये में ये कुल कई का आयो ना, ये कुल जनबो। ज्यादा ना बोलू जिन हमसे, बताए त हम तोड़ तार देब। सही कहा बा भौजाई, कबहू आपन नहीं बन सकती। ननद बड़ी आपन बनत हिन की। काम धंधा कुल छोड़ छाड़ के आई, हमरे मत्थे कुल छोड़ दे हैं। ई नाई के बिन तू आई हो। अच्छा, ला तोहन पोई के बहन दाई देब हुरलू आई के। हाँ, आऊ, हुरत आई है। आऊ, आऊ, हुरवाऊ तोहन। और ना हम भैया से फोन कई बताना कहे का रहू। बतियाऊ माफत कई देत हूँ। अब जाते ना, अंतई बतिया, काऊ करी मार। बताए देने कहीं, कहीं फोनवा काट दे। हेलो। हाँ, जौन ई कुकुरे से हमार भौजाई हैं, आई के ना पीछे से हमें तड़क से लहाई दीन है, जाना। तोरे चक्कर में लातो खा जात है हम। और तोर नदी गाड़ू तोरे नाते ना हम जौन हो गई। ये देखा ना, अब तू हमार दिमाग जिन खराब करा, अब वो बड़बड़ा गई ना, अब तोहरो पंचायत सुन के ना हमार मूड एकदम खराब हो जाती है। तोहरे नाते हम लात खा जात है, अब हर साल फेल ही होई था। रखा फोन, बताई तो है, अब मूड खराब करके रख दे हैं। एक घाम निकल आए बाटे। कार बिट्टी पानी ले रे। कहाँ बाटे, पानी ले आओ, पानी ले आओ रे। का चिल्लाता है बिट्टी बिट्टी? कहाँ बा, पानी चाहता है? पानी चाहत बा? हाँ। वो खाए के दू ठो बर्तन उनसे धोआत ना, बिट्टी बिट्टी करे है। पहली बात तो हमार सुने, उनका पढ़ाई लिखाई छोड़ावा, ठीक है? काहे के? नहीं जौन दिन हाथे से निकल जाई ना, मुँह में करखिया पतवा के ही घर में बैठे रहा, दुआरे जिन निकले। अइसन का लक्षण बा बोल सकतू? का बोलत ही? देखे हो तब बोलत ही। सही होता तू? नहीं, मजाक करत ही, सढ़ुआइन लागत है हमार तू। तो जवन तोहे समझ में तो उनका ही ना आवा ना। का हमें समझ में आवत? हम तो ये कहत ही, लड़किया वड़किया हेर के उनको बियाह कई के हटावा। यही साल? हाँ, यही झट मंगनी साल। पट बियाह। अरे कहूँ देखा कैसो मिले, उनकर नेचर इतना ज्यादा खराब बा। पढ़ाई लिखाई बैठे रही, हाँ हेलो कैसे हया, कहियो दैया हम पकड़ चुकी है। हमार बात मानत है ठीक बा, ना मानत हो मुँह में करके पोतवे बिना तैयार रहे। बतिये तो मनबे कर, लेकिन तू देखे रहो। जब करही तब तक, जब तू दुआर छोड़ देत है ना, कहूँ खेते कियारी आलू खोदब, सरसों काटे चला जात है, किताबे के बीच में ले बैठा तीन। ई चंडाल इतनी खराब निकली? निकली। आज तोहे पता चलत बा, कबो ध्यान दिया ओकरे ऊपर? अब हम का करे ध्यान दी, जब कायदे से पढ़त लिखत हन, का करे हम बीच में टांग अड़ाई क्यों की? कितना कायदे से पढ़ल रही, हमार बतिये सुना पहले। जहाँ कोचिंग पहले लगाए रहे, जौने क्लास में रहिन, उही में एक लड़किया के बात करत रहिन है। एक दिन हम गए मार्केट, तब वो हम जौन दुकान वाले बतावे लगे, कहे कि दुल्हन हो तोहार जौन नंदिया आवत है कोचिंग करे, एक लड़किया से ही सेट बा। अच्छा? अच्छा का? कबो कुछ पूछे जात है? ऐसे दुकान वाले बोले रहन है। तू दूसरे के बात लेके बोलत हूँ, जवन है, हमरो कान में कुछ आए कि ना आए, एको दो आवाज। बहरवा निकलबा तब तो दूसरे के बात सुनबा। हम बोलब कुछ ना तोरे दिमाग में आए। कौन दुकानदार रहा बताओ? हाँ, हम उहे जावे। कोचिंगे जहाँ करे जात हैं बगलिया वाली गुंटिया पे। अच्छा। नाही, तोहार दिमाग है ही ना खुले। कब खुले? जब फरार होइ जइहीं, मुँह में करिखा पोताई जाए, तब तोहे समझ में आए। मार गर्दन करी, यूं बोलते हैं करते। जा, देखी कई जने गर्दन काटत हो। सुने, अगर अपनी आँखी देखे क होए ना, हाँ। यहीं घरा बैठे रहा करे। एहर ओहर ज्यादा जिन घूमा कर, तोहे देखाए देब। देखा का करत ही न्यो। तू फालतू लांछन जिन लगावा, जब बहुत सही देखाए तब मान लेबै। लांछन लगावत है ना, देख आँख बंद करके बैठे रहा आराम से। वो आँख के नीचे से भाग लेइहीं। लक्षणा सबसे बोलत रहा, तब देखे केकरे लगे बैठत है। बा कहाँ हो? जा हेरे, हमरे बस में तो है नहीं, ना तोहरे बस में है। बा जा। कहाँ? देखी बा कहाँ? हाँ, जा देख। जब तोहार बहिन तोहरे बस में ना है, तो हमरे बस में का? हम तो भाई दूसरे घर से आई है। दलिद्रिन का नीचे, हाँ। जा हेर के लिए आओ, देखी कहाँ गई हैं। यार, तोका समझ में आवत या? लप से तू टेटाई लेके तो फोन काट दिया। वो माँ भौजी आई के रहीन न, जान दिया, हमेशा देख देख जलत रहत ही। और सब जानते ना, हम पढ़ाई करी थे, और जौन दिन पता चल के तोसी बतिये, तो वो दिन हमार का हाल होए। अरे, तो हमरो परेशानी समझा करा, तो एकर का मतलब, ना बतिया तो प्यार कम हो जाए का? यार, तोहार सोच उल्टा बाटे, तोहे कितना हम प्यार करीत ना, तोका नाहीं पता बा। सबसे ज्यादा हम प्यार तोही से करीत, तोही से बियाह करब। फिर कहाँ गायब भइन ए माई? पूजा, ई नकमान कइ दे। काम धंधा ना कई, घरे कई ले, ना बहरे जाइए, कुछ करे ना घरे में करिए। जाए भैया, इनके पीछे अगर भूखत रहा कुकुरियन की नाई ना, तो दिन भर हम ये भूखते ही रह जाबे। गाय गोरू ऐसे भूखा ही रह जाइए। जब से बियाह कई के आई है, नौकर बन के रह गई। यार, मैं कितना तुमको बताऊं, इधर मेरी भाभी चिल्ला के खाए ले जा रही, उधर तुम इधर पढ़ाई पे, मेरा पेपर नजदीक आ रहा है, मैं क्या करूं? ये तो पूजा का आवाज लागत बा। यार, तुम मेरा मजबूरी नहीं समझ रहे हो। अरे मोरी माई, कहूँ फिर तो नाई लपटियान बा। अरे मोरी माई रे, नकिया कटवाए दे भैया, ई लड़की। मेरी भाभी जो है ना, पीछे पीछे लगी रहती है, पागल जैसी। अकेला ही ना जाबे। मैं तुमसे घरे से आवाज आवत बा। तुमसे सच कह रही हूँ, मैं तुमसे प्यार पहले जाए इन्हें लिया, कहने इन्हें बहुरू नाय सुनते ना। इनकर बहिन बहुत अच्छी बा। ये कौनी ओरी हईन भाई? अरे मोरी माई रे, ये खुइया में आए के बैठी बा। लजिया शरमवा कुल धोए के पी गई बी। छे, ये नाय मनते न बात। आज इन्हें पता चला, हाँ, कि ये करत का है। हमार बात ना मनी, हाँ, दूसरे के बात लग जिन उड़ा कर। प्यार करती हूँ, रुका। कुकुरिया। जाई पहले बाजारे घूमा आई। हे हो हे, कहाँ? बाजार से। उतर, उतर, उतर। तोहार बाजार बिच जाए, उतरा पहले। तू का बीच में हमेशा टांग अड़ाया हाथ हूँ? उतर जा कहा तही। हाँ, बोला। अपन का? इज्जतिया बचाओ कि उतर जा। बताऊ नहीं है अब। बाद में बताऊ हम। तू कहाँ लिए के लिए तू हमें? कहाँ लिए जाता ही? हाँ। तोहे आज हम आँखें, तोहार जो आँख बंद भवा ना, तोरे आँखें शटर खोले लिए आए हैं। पूजा जोन है, वह ऊख देखत है ना? हाँ। वह ऊखी के कोने में वहाँ बैठ के बतियात हन भुसुर भुसुर। जाना? देखा तो नाय बाटे। चला, वहाँ दिखाए, शटर खोला पहले। नाक बिना कटवाए वो रही ने। तू देखे हऊ? के है? के बैठा बा? कपड़वा तो वही है ने पहने बा। चला। चला। सुना, सुना, सुना। तू एहर से जा। हम आगे से जा, पहले हमें देखत ही, तू कौन रिएक्शन है, हमें तो गोर्राई ले ही, कुछ ना करते, उहाँ कौन बहाना बताई हो, उहाँ पड़ी ही झगड़े में। पहले एक आध बात सुन लिहू वैसे। अब हम अब कुछ ना सुने के बा, देखा हुई चल के पिछवा खड़ा रहा, देखा का बतिया, अपने कनवा सुन ली है, तब तू है जौन डिसीजन ले को तय ली, तब ली है, हम ना कुछ बोलब। चल। हाँ, चल। बात यही ना, हम छुप छुप कब तक बतियाब यार? हम कहा थी ना, आज ही तू हमका भगाए ले चला, हम कुछ जानित नहीं। हाँ, सब जैसे तू है का? हम कहा थी तू हमका आज ही भगाए के ले चला ना, हम आपन कहा। देखा, हम तोसी बहुत प्यार करी थे राजा, जौन हमरे मम्मी गहना बा ना, उ गहना कुल हम इकट्ठा कइ लिए है, और हमरे भाभी नैहरो मिला रहा, उहो रखे है, और भैया जैसे 50,000 पउबे करते हैं, और मजे के पैसा हुआ अलमारी में रखा ना, थोड़ा सा निकाल से कुल पैसा निकाल लिए ना। भैया खड़ा है, निकाल अलमारी में से, निकाल पैसा, खड़ा है, निकाल, निकाल। सॉरी भैया। सॉरी? भैया सॉरी। का हो? पढ़ाई होता। कुल तोहार देन है। सही कहे। सही कहे। पकड़ाई देहे तो अब का हमरे ऊपर इल्जाम थोपत है तू? तू तो पहले पकड़े रहू। हमार बतिया माने है तू, अब नहीं निपटा, हमें जिन दा हे, फोनवा दे, फोनवा दे हो। ई फोन आज खत्म हो जाए। चालू बा। का हो ना दिग्याड़ू? आओ तो जहाँ खाना खा तोड़ दे नरियनु। तोरे घर माई बहिन नाहीं है? भौजी, जाए दे। चुप! चंडाल कहीं की, जाए दे। बताई तो है हम, रुका। तो घर कहाँ रे लदगड़े? काट दे सो। एका इतना मारे आज। बांध रखे दुनू, खा मत दे। तू करे, तोहार बहिन है, हम काहे करब? अगर हम करब ना, गौवा दसवाई है बोले। भौजइया नंदिया के संगे देखा कैसे करत है। क्यों? कहाँ? कहाँ अबे? और छोटो सार छोड़े रहे ना। बाबूजी, सॉरी। हमें दे। सॉरी? हाँ, हमें दे। सॉरी my भाई हो। ना, पढ़ाई लिखाई आए हाँ, तो तोहरे चक्कर में हम मेहरारू बात ना माने कब जाए। गलती हो गई भैया। चल, चल यहाँ, चल, चल यहाँ, चल, चल यहाँ, चल, चल यहाँ, चल, तू हम काट दे, तो होना चंदा, हवा इनसे।